सुखवा बे छेदी काका, कहाँ छेद करे में बाझ गए? सुबेरे से हमका तोहका यहीं खड़ा किहे हैं, खड़े खड़े पैर दर्द करे लाग बाय, मुँह सुखाए के एकदम चुचकुइया होइ गा बाय। केउ पानी दाना पुछइया नाहीं ना, उनका पार्टी हेरे में केतनी समय लागत बाय। बनवारी भइया, धीरज रखा, धीरज रखा, बढ़िया पार्टी हेरे में समय लागत है। छेदी काका बहुत चंट मनई हैं, वे मालदार पार्टी हेरत होइहैं। ऐरू गैरू पार्टी के चक्कर में थोरो हैं। मालदार पार्टी रहे त माल ज्यादा मिले। अब पार्टी चुनाव जीते या हारे, हमार तोहर काम तबो होए। सारे छेदी छेदहा मनई मालदार पार्टी हेरत हैं, त का हमें तुहें मार डारे के चक्कर मा हैं? एतना तेज घाम होत बा, यही घाम में खड़े खड़े हमार आँती वाती झुराइ के एकदम खटाई होइ गई बाय। हमरे बड़ी जोर पियास लाग बाय। बनवारी भइया, चाहे पियास लागे, चाहे हगास लागे, हियाँ कउनो व्यवस्था नाहीं ना। छेदी काका अइहैं, तबे व्यवस्था होइ पाए। अरे मोरी मइया, हाय बपइया, हाय दइया, अब हम कहाँ जाई, काव करी, केका गोहराई? हमरे पियास बड़ी जोर लागी बाय, पानी पिए के ता कहाँ मरि जाई? केकरे टोटी में पानी पी ली, कइसे आपन प्यास बुझाई? बनवारी भइया, कहा तो अपने टोटिया खोल दी हम, हमरे टोटिया में पेसिया बुझाए लिया, बाकी हियाँ कउनो व्यवस्था नाहीं ना। तोहरी मेहरारू का हम साया के जगह पैजामा पहिनाई। आपन टोटी अंदर केहे रहा, अगर बहिरे निकार्या ओका त तूर तार के फेंक दियब हम, तुहे बिना टोटी कइ दियब। अरे माई हो, हमरे टोटी के ताईं त बड़ा खतरा बा हियाँ। बनवारी भइया, थामा, थामा, पेटी बहुत बड़ी बाय। हो देखा, माल आइगा। छेदी काका छोड़ा, हम थामे हई, अब गिरे न पाए। अरे दादा रे, अमहिक त थोड़िक बोझ हल्का भा। बनवारी भइया, बड़ी बढ़िया सुगंध आवत बाय, लागत बा एकदम ब्रांडेड आय। सुखुआ बे, एके बड़ा लंबा लंबा ढक्कन बाय, इम्पीरियल ब्लू आय कि मैकडावर? बनवारी भइया, इम्पीरियल ब्लू और मैकडावर के बाप आय, कंटीन से माल आवा बाय, सीधा खंभा। छेदी काका, एक ठी निकार के टेस्ट करी, कहूँ सार पानी भर के न दे दे हुए। कंटीन उंटीन के कोनो भरोसा नाहीं ना। नहीं बनवारी भइया, यक्को बोतल में हाथ न लगाया। ई माल हमरे तोहरे ताईं नाय ना, हमरे तोहरे ताईं अलग व्यवस्था बाय। एक पेटी माल हमें तुहें चुनाव बांटे की ताईं मिला बाय। हाँ? छेदी काका, यतनी ब्रांडेड दारू चुनाव बांटे की ताईं मिली बाय? सुखे बेटवा, हमार संपर्क बहुत धनवान पार्टी और बहुत मजबूत कैंडिडेट से होइगा बाय, जेके चुनाव चिन्ह लड़िहा। लड़िहा? हाँ बनवारी बेटवा, चुनाव चिन्ह लड़िहा, जवन कबो न होए बुढ़िया। ओसे अपने तीनों जने के मीटिंग फिक्स होइगे बाय। संझा के 1-1 हजार रुपया और तीनों जने के बीच में एक पेटी बियर। और अपने तीनों जने के काम बाय कि गांव गांव चल के एक एक पेटी दारू बांटे का है और चुनाव चिन्ह लड़िहा की ताईं वोट मांगे का है। छेदी काका, ई तो बहुत आसान काम बाय। सुखे बच्चा, तो छेदी ऐरू गैरू पार्टी ना हेरते, ऊ पार्टी हेरत है जवन पैसा एक ना लागे, अब बाजा अंग्रेजी बाजे। छेदी काका, अब ज्यादा बतिया ना, चला काम शुरू करी, काहे समय बहुत कम बाय और अपने तीनों जने के मिलके तीन गांव डील करे के बाय। ठीक है बनवारी बेटवा, चला। झिंगई बेटवा, अब की लागत बाय कि चुनाव चिन्ह कच्छा वाली पार्टी जीत जाए। काहे जौनी तरफ देखा वही वार कच्छे के चर्चा होत बाय। सब कहत हैं कच्छा सबसे अच्छा। जात्या सुकई काका, तू कौने कच्छा कौने जहांगिया के चक्कर में पड़ा हा? अरे कच्छा और जहांगिया वाला जमाना लदिगा, अब मनई अंडरवियर पहनब शुरू कइ देहे हैं। अरे यस ना कहा झिंगई बेटवा, अमही हमरे जैसे बहुत पुरान मर्द परा हैं, जौन नारादार कच्छा पहिनत हैं, और जतना जने नारादार कच्छा पहिनत हैं, सब मूड बनाए ले अबकी कच्छा वोट दिए ताईं। सब कहत हैं कच्छा सबसे अच्छा, जो देता है सुरक्षा, इसलिए आँव बाँव न जाओ, कच्छे पे मोहर लगाओ और चुनाव चिन्ह कच्छे को विजयी बनाओ। सुकई काका पगलाना, वोट ना खराब करा आपन, हमार बात मान लिया। अब की जेकरे मुँहे सुना उहे कहत बाय, लड़िहा सबसे बढ़िया, जौन कबो न होए बुढ़िया। यही लिए टाली ट्रैक्टर के रिवाज को हटाओ, लड़िया पे मोहर लगाओ, लड़िया को फिर से लेके आओ। और जो पक्की सड़क बन गई है, इतना हारन बजता है, ध्वनि प्रदूषण होता है, इतना एक्सीडेंट होता है, इस पक्की सड़क के रिवाज को खत्म करो, इसको तुड़वाओ और चकरोट बनवाओ और सुरक्षा पाओ और लड़िया पे मोहर लगाओ, लड़िया को लेके आओ, उसको भारी मतों से जिताओ। झिंगई बेटवा, अब तू चाहे जवन कहा, हम वोट कच्छे के दियब। हम कच्छे पे मोहर लगावे के ता मूड बनाए लेहे हई। अरे, एतना बढ़िया चुनाव चिन्ह कच्छा, जौन होत है सबसे अच्छा, जौन दियत है हमका सुरक्षा, हाँ, त हम अंते काहे मोहर लगाई? हम मोहर कच्छे पे लगाउब। अब सुकई काका का हम कैसे समझाई कि लड़िया सबसे बढ़िया। पाए लागी काका, पाए लागी। हम बनवारी चुनाव चिन्ह लड़िया के तरफ से आए हई, लड़िया के ता वोट मांगत हई। चाचा, अब की लड़िया के वोट देके जितावे। लड़िया बाय बहुत बढ़िया, जौन कबो न होए बुढ़िया। टाली ट्रैक्टर के रिवाज का खत्म करें, लड़िया का दोबारा लेके आवे। चारों तरफ बछवा टहरत है, किसानन के फसल खाए लियत हैं, बहुत नुकसान करत हैं, किसानन के मारत हैं, बधिया बैठाए दियत हैं। इनका बैल बनाए के लड़िया में नधावें, लड़िया का भारी मतों से जितावें। लड़िया होई के बा बुढ़िया, कच्छा सबसे अच्छा, जौन दियत है हमका सुरक्षा। अब की हम अपने इज्जत का बचाउब, अब मोहर कच्छे पे लगाउब। ई तो बुढ़वा साला बड़ा फक्कड़ी बाय, हमरे मुँहे पे कहत बाय, कच्छा सबसे अच्छा। साला हमरे रहते हुए कच्छा के प्रचार करत बाय, लागत बाय का खंभा दीख परे, तबई माने। घुरचा ना भइया, घुरचा ना, ओलर के भुसुर भुसुर ना करा। एक दाएं हम कहि दिहन तो कहि दिहन, अब की वोट कच्छे पे जाए, लड़िया ओढ़िया के पहिया अब की उखड़ जाए। काका, तनी पिछवा देख लिया, हम सुविधा लेहे खड़ा हई। काव पिछवा देखी, काव अगवा देखी, हमहू दुनिया टहरे बैठा हई। काका, पिछवा मुड़ के देख लिया, देख लिया, जिद ना करा, माल चीज आए बाय। अरे भइया, तू के हुआ? काका, हमरे सब लड़िया वाले होई, लड़िया के ताईं वोट मांगत हई, अब की आप सब मदद करें, टाली ट्रैक्टर के रिवाज का हटावें, लड़िया का वोट दे के जितावें। बछवा बहुत टहरत हैं, इनसे छुटकारा पावें, इनका रोजगार दिए और अपने फसल का बचावें और खंभा पिए क हुए तो इधर आवें। अरे भइया, बिल्कुल बिल्कुल, अब की चारों तरफ लड़िया के चर्चा बाय, सब कहत हैं लड़िया सबसे बढ़िया। अब भइया, हम लड़िया के वोट दे के जिताउब, कच्छा उच्छा के वोट न दियब, हम लड़िया के वोट दियब। अरे लड़िया हमार पुरान सवारी आए, ओसे हम धान गेहूं पहले ढोत रहेन है, वही में बछवा नादत रहेन है, साले के बछवा के रोजगार दियत रहेन है, और लड़िया बैठा के हम दुल्हन लावत रहेन है। अब भइया, तू टेंशन न लिया, अब की हम वोट लड़िया के दियब। काका त यक्के झटका में बदलि गए। बनवारी भइया, अब आगे चला, हियाँ काम होइगा। झिंगई बेटवा, खंभा क जुगाड़ होइगा, चला अब चखना क जुगाड़ करा जाए। ठीक है सुकई काका, चला। अच्छा, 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 अच्छा। बहिनी, सरकार तो बहुत खराब बाय। जौनी वार देखा, वही वार बछवा छोड़ देहे बाय। अब बछवा एकदम नरक कइ देहे है। उ गति का पहुँचाए देहे है कि घर से ना निकर मिलत बाय। अब बछवा गोबर बहावत बहावत हमारे इतना सुंदर मुंदर हाथ करिया होइगा बाय। बहिनी, अब की चाहे जौन हुए, हम ये सरकार का आवे न दियो। अरे बहिनी, तोहरे बस मा बा त रोक लेबू? ई सरकार इतना काम के है बा, एका आवस के रोकी न पाए। 5 किलो राशन देत बा, 2000 खाता में भेजत बा, और तो और बहिनी, कॉलोनी बनवाए देहे बा, 12,000 के लेटरिन बनवाए देहे बा, खूब कचर के खात है, खेते ना जाए के पड़त बा, घरइन में खा, घरइन में दहाड़ दियत है। हमें तो सबसे ज्यादा मौज बहिनी दहाड़इन में आवत बा। बहिनी, तोहरे गेद के धारा ना आया है, तुम्हें पढ़ाई लिखाई ना देखे के बाय, केवल खाए और झाड़े फिरे ले बाय, तो तोहरे ताई सरकार बढ़िया है ये बाय। काकी, चाची, माई, बिटिया, मेहरारू, पतोह, नतोह, बूढ़ा, बुआ, मौसी, जे केहू हुआ, हम बनवारी चुनाव चिन्ह लड़िया के तरफ से वोट मांगे आए हई। अब की हमें वोट दे के जितावे, हमरे लड़िया के रिवाज फिर शुरू करावे। भैया, ढेर घुरचा ना, फेकरा ना, गोड़ पकड़ के वोट ना मांगा। जौने चीज के रिवाज एक दाईं खतम होइगा, वो दोबारा कबो न शुरू होए। अबकी लड़िया उड़िया के पहिया वहिया उखड़ के हेराए जाए, कमल फिन से खिले। हाँ? कमल ओमल ना खिले, ढेर नखड़ा ना बतिया हमसे। अब कमल ओमल अबकी मुरझाई जाए, अबकी केवल साइकिल चले बस। अरे तोहरे कहे साइकिल चले, अबकी तू देख लियो हियाँ केवल कमलइ खिले। अरे दादा रे, हियाँ त हमार कौनो चर्चे नाई ना, हियाँ केवल साइकिल और कमल का लड़ाई होत बा। रुका रहा, अब्बे पेटी खोलत हई, आ चर्चा शुरू होइ जाए। दारू ले लो दारू, इंग्लिश लियो चाहे देसी, माल है एकदम विदेशी। हो देख बहिनी, हो देख, हो देख, दारू बटत बाय। अरे दादा रे, ई तो बड़ी बढ़िया सुविधा बाय। दादा, तू कौने पार्टी की तरफ से हा? तू केकरे ताईं वोट मांगत हा? हमरे सब लड़िया वाली पार्टी की तरफ से हई, आ लड़िया के ताईं वोट मांगत हई। आ लड़िया बा सबसे बढ़िया, जवन कबो न बुढ़ाए और सबका बराबर सुविधा पहुँचाए। ठीक है भैया, ठीक है। अब हमरे सबके वोट चुनाव चिन्ह लड़िया पे जाए। लड़िया सबसे बढ़िया। लड़िया जिंदाबाद, जिंदाबाद, चुनाव चिन्ह लड़िया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद, चुनाव चिन्ह लड़िया जिंदाबाद। छेदी काका, काम होइगा, जान लिया अभी दुई वोट फिक्स भवा, हिलक नाय ना, एका विपक्षी लोग चाहे जितना बुलडोजर से हिलावे, चला अब आगे बढ़ा जाए। ठीक है बनवारी भैया, चला, अपने सबके मंतर बहुत बढ़िया बाय, यक्के दाम सबका मोहित कइ दियत बाय। बहिनी, तो माल बहुत ब्रांडेड लागत बा, बहुत बड़ा खंभा बा। यहमन तो एक्के बोतले में 50 पैक बने। बहिनी, माल चाहे ब्रांडेड हो, चाहे लोकल, चाहे 50 पैक बने, चाहे 10 पैक बने, एका सब ना देखे के बा। बहुत दिन बाद दारू मिली बा, चला आज पेट भर के दारू पीन जाए। ठीक है बहिनी, चला चखना उखना के जुगाड़ कीन जाए, कहूँ कुकुर मुत्ता उत्ता निकरा हो तो खोदा जाए। छेदी काका, दुई गाँव तो पूर कइ दीन गवा, अब तीसरे गाँव शुरुआत कीन जाए। शुरू कीने जाए बनवारी भैया, आखिर तीन गाँव अपने तीनों जने के मिलके पूरा करे का है और संझा के एक पेटी बियर और 1-1 हजार रुपया गिनाए लिए का है। बनवारी भैया, पुलिस आवत ब्याय। भाग बे सुखुआ, पुलिस के काने खबर पहुँच गए। अरे माई हो। साहब, कनवा ना ऐंठा, कनवा छोड़ दिया, हमरे कनवा में बिलार हली ब्याय। साले, तुम्हारे कान में अगर बिलार हली हुई है, तो मैं भी बिलार का शिकार कर रहा हूँ, शिकारी हूँ। चुपचाप खड़े रहो। क्या रे बुड्ढे, साले, मरने की उम्र हो गई है, तुम हमारे साथ गद्दारी कर रहे हो? हमको बिना शराब पिलाए हुए हमारे क्षेत्र में तुम शराब बांट रहे हो, चुनाव चिन्ह लड़िया का प्रचार कर रहे हो। साले, तुम्हें मालूम नहीं है मैं शराब का कितना प्रेमी हूँ। शराब पीने के लिए मैं लंदन पैदल चला जाता हूँ। साहब, हम जानत नाय रहेन है कि आप शराब के प्रेमी हैं, शराब से प्रेम करत हिन, नाहीं तो हम पहलवे आपके यहाँ एक खंभा पहुँचाए दे होइत, तब आपके क्षेत्र में शराब बांटित। बात तो तुम्हारी ठीक है बुड्ढे, लेकिन तुमने हमारे पास पहले एक खंभा पहुँचाया तो नहीं, अब तुमको एक खंभा के बदले एक पेटी देना पड़ेगा। होमगार्ड टकले। जी टकला दरोगा साहब, बताइए। तीनों की कुटैया शुरू करो और साले बुड्ढे को ज्यादा मारना और मिट्टी के तेल की जगह पेट्रोल लगा के मारना, ताकि दर्द कम हो। अरे बबई हो, अरे माई हो, अरे दादा रे। दरोगा साहब, उम्र के लिहाज करा, यही अल्लाह मारा। थोड़े बहुत जिंदगी बची बाय, कम से कम ओका तो जिए दिया।